अरे, आज घर इतना सुनसान काहे लागत है? ना दखिनहा देखात हिन, ना ललका हिन। आ सासू माँ बुढ़ियो हमार कान कहाँ ही, नंदियो नाही, एको मनई नहीं देखात है। कहाँ चली गई छोड़ के घरा कुल जनी? बोलाए देखी ललकी आ दखिनहिया हिन घरा, मनरे दुनो मिली कि नाई हिन। ललका, ए दखिनहा। ललको दखिनहिया नाई बोलत हिन, लागत है वनहरहू नाई हिन। तब्बे तो घरा सुनसान है, केउ है नाई घरा। बहुत बढ़िया मौका है अपने बनवारी से बतवाला के। कल दिवाली रहा, फोनो नाई करिन, बतिये नाई भय। आ लाओ आज लगाए के हम बतवाली, घरा केहू नाई है। हेलो, हेलो, हाँ, झिनकुआ के पापा? हाँ, झिनकुआ के माई, हाँ। का हेलो हेलो करे हो, सुनात नाई है का तोहरे? लागत है कलिया दिवाली एक दिन तेलवा छोड़ दिया में, आ कुल छोड़ लिया हो कनवा में, तब्बे नाई सुनात है तोहरे। मनो कब से बोले थे झिनकुआ के पापा, झिनकुआ के पापा, तब हेलो हेलो करे हैं। आज बड़ी गुस्सा लागी तोहरे ऊपर, बड़ी गुस्सा लागी। आ कलिया रतिया का 10 बजे तक अगोरे हन, फोन नाई करे हो। आ रोज भले 6 बजे फोन कर देत रहे तो 4 घंटा बतुआत रहे। आ कलिया दिवाली रहा तो नाई कहे कि ला फोन कई के बतुआ ली। ये ललका दखिनहा के मरद फोन करिन, रात भर बतुआइन। आ हमरे अगोरत अगोरत 10 बज गए लेकिन नाई फोन ही आए। हाय रे मोई मैया, ई बड़की जीजी कैसे जानत हिन कि हमरे रतिया भर बतुआत रहन? लागत है बड़की जीजी सुनत रहिन का हमन के बतिया, रतिया भर जागत रहिन का ये न हो, तब तो कहत हिन कि रतिया भर ललकी दखिनहिया बतुआत रहिन। मनो बताओ, बड़की जीजी कैसे करे के लायक रहा? इनके पास तनिको लाज शरम है कि नाई है? के का बतुआत है, इन्हें सुना के चाही। हाँ, नहीं तो इनके दिमाग उमाग नाई है, तब्बे तो गई रही, सुनत रही हमन के बतिया। ऐसे इन करबे करेली, इनके शरम उरम नाई आवला, बेशरम होइ गई एकदम से। अरे झिनकुआ के माई, जानत है कि कलिहाँ दिवाली रहा, यह बहुत काम रहा, बहुत काम रहा, तो एमा गुस्साए वाली कौन बात है? जब हम टाइम नाई पाएन, नाई लगाए पाएन फोन, तो एमा गुस्साए वाली कौन बात है? लागत है बड़कू रतिया फोनवा नाई करे रहिन कलिया, तब तो बड़की जीजी इतना गुस्सा के नाते लाल पीला होत हिन, इतना गरमान हिन। अच्छा झिनकुआ के पापा, आ तुहा तनी भर नाई मोह लागत रहा कि अच्छा लाओ दिवाली हो, चली लड़कन मेहरारून से मिल लेब, घूम टहल लेब, फिर चला आइब। लेकिन नाई, आवक के कहा, तू तो फोनवो एस नाई करे दिवाली एक दिन ना। एतना तू मतलबी होई गहो, भुलाई गहो हमन के। अरे झिनकुआ के माई, का बताई तोसे हम, अब की बार पैसा कौड़ी नाई इकट्ठा होए पा है ज्यादा, एक नाते हम नाई आए हन त्योहरवा में घरे। जा हमार दादा, आग लागे जा तोहरे ऐसन कमाई में। यह कमाई के ऐसन कवन जरूरत है कि अपने लड़कन बच्चन में त्योहार एक दिन ना आ पावे? हुआ देखो दादा, आवक के कहा, आ एक तो फोनवा एस नाई करिन कलिया। कवन फायदा है ऐसन कमाई? आग लागे जा ऐसन कमाई कि जोरे में घर ही आ पावे, न फोन कई पावे एक ठो। सुनो झिनकुआ के पापा, अब की जो घरे आए गयो ना तो हम तुमसे बोलब नाई। रामो राम बताए थे, हम तुमसे बोलबे नहीं करब, बिल्कुल नहीं तुमसे हम बोलब, बतियो एस नाई करब तुमसे। अरे झिनकुआ के माई, ऐसन कौन गुनाह कई दिहन कि तै हमसे इतना गुस्सान है? और हम जल्दी से जल्दी छुट्टी लइके घरा हम आइब, जल्दी से छुट्टी लइके आइब हम घरा। सही झिनकुआ के पापा, आ कब आइबा घरा? देखे झिनकुआ के माई, आवे खुशी में तै हंस दिए ना, हंस दिए तै। अच्छा सही बताओ झिनकुआ के पापा, कहिया आवत हो? तोका सही सही बताई झिनकुआ के माई, हम कब आइब? बस इहे 8-10 दिन में हिसाब लइके और हम आइब, तब रहब हम ठंडी भर घरे। अच्छा झिनकुआ के पापा, फोनवा रखो, अब जब आवता हो तब बतवाब तुमसे अस्थिले में, अब फोन में ना बतवाब तुमसे, ठीक है? ठीक है, फोनवा रखो। हाँ, हाँ, हाँ। चली यहाँ से भाग चली, नहीं तो बड़की जीजी जो कहूँ देख लिहिन कि हम उनका बतिया सुनित हन, तब तो हमरे ऊपर राशन पानी लेके चढ़ जइहैं बड़की जीजी। अब बहुते डटिहैं, बहुते बोलिहैं। अब तो 8-10 दिन में झिनकुआ पापा आवे वाला है, आ नवा नवा नीक नीक मेर मेर के साड़ी मंगाए ले, आ कन्हिया वाला जौन साड़िया मंगाए हैं 10,000 वाला, जहिया झिनकुआ पापा अइहैं वही दिन पहिनब। हाँ। अरे, ये हमरे घर भर कहाँ हिन, आज नाई देखाती हिन। आ चली देखी कुल कहाँ हिन हमरे घर भर कुल मिली। अरे ललका दखिनहा बहिनी, हम तोहरे लोगन के घरा हेरत रहेन, आ तोहरे दोनों जनी यहीं हियो। हाय रे बाप, ई का? अच्छा, इही के नाते तोहरे दोनों जनी घरा नाई ही। ई बूढ़ी बूढ़ा का लीला देखत ही तोहरे नाई। हम तो जानते नाई रहेन, हमहू के पहिले आवे लायक रहा। हमहू के बताइ दिहे होती तो हमहू कहीं आइ गई तोहरे पचन के संघरिया। आ देखी बूढ़ी बूढ़ा का कौन लीला करत हैं। अरे बनवारी क अम्मा, बहुत नीक लागत है यह सड़िया में, बहुत नीक लागत है। तैं जानत है, जैसे ते गौनवा मा रहे ना, वैसे लागत है आज उतना सुन्नर। देखो बनवारी क दादा, हमरे शरम लागत है, बुढ़ौती में ई कुल पहिने में शोभा नाई देत है। अब पतोहिए देखिहैं तो का कहिहैं, कहिहैं बुढ़िया हमन के आगे के फैशन करे ही। अरे पतोहियन का उमर है कि हमार है? हमरे बहुत शरम लागत है, हम जाई निकाली आई ई कपड़वा। अरे बनवारी क अम्मा, तोका खत्ती हम एतना महंगउआ साड़ी लइके आहन और 5 मिनट नाई भा है अबहीं पहिरे और कहत है कि जाई निकाली आई। काहे निकाली अइबे? आज सारा दिना इहे कपड़वा ते पहिरे रहो, बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत है, हम्मे एतना अच्छा लागत है पहिरे है, का बताई हम। हाय रे मोरी मैया, देखत ही बड़की जीजी, देखत ही केतना महंगा साड़ी बुढ़ऊ ला है, बूढ़ा के गिफ्ट दिहे है। हमन का सस्ता साड़ी दई के छुट्टी पाई गा, बूढ़ा के देखत ही केतना महंगा ला है बुढ़ऊ सड़िया। जा हमार दादा, अब जे यह सड़िया हमार बनवारी ला होत तो बूढ़ा राशन पानी लइके चढ़ जातिन, कहतिन एतना महंगा साड़ी लइके आ है, ज्यादा कमाए लागा है। अब अपने कत्थी बूढ़ा लइके आ है कि लाओ बुढ़िया के पहिना दी, तब तो नाई बूढ़ा बोलिहैं कि का बोलत, काहे एतना महंगा साड़ी लइके आ हो हमें करथिन। ए बड़की जीजी, बुढ़ऊ के देखत हियो, देखत ही बुढ़ऊ का केस दतवा ही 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 कहि के फात है बुढ़िया के देखी के, केतना खुश है आज। अरे तो अपने बुढ़िया खातिर एतना महंगा हुआ लहंगा चुनरी लइके आ है। अरे बिटिहनी जैसे लागत हिन बुढ़ियो, तब तो दतवा चियात है ही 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 बैठ के बुढ़ऊ। आवे दे अबकी झुनकुआ के पापा का, आवे दे झुनकुआ के पापा के घर, तब हमहू उनसे ऐसे महंगा हुआ साड़ी लेबे पहिनाबे। हमरहू खूब नीक नीक साड़ी पहिने मन करत है बड़की जीजी। अबकी आवे दे, आवे दे अबकी सलनिया के पापा का, तब उनसे कहि के हमहू ऐसे महंगा हुआ साड़ी लेब तब पहिनाबे। अरे बड़की जीजी, मानो बूढ़ा के चलते पाए जाबी नीक नीक साड़ी पहिना का, लइ दीहैं बड़कू, तू जानत ही। बूढ़ा सोचेन कि ऐसे एनरे पुरान दुरान पहिने रहा, ऐसे रहा एनरे। एन थोड़ा सोचिहैं कि अच्छा नीक नीक पतोहियन का अपने लइ दी पहिने ओढ़े। ये दखिनहा ललका बहिनी, हमन के बनवारी से असलनिया कलुआ क पापा से कहि के रोके के परी, नहीं तो ई बुढ़वा सटियाई गया, सटियाई गया बुढ़वा। आज तो ई ला है एतना महंगा साड़ी पहिनावत है बुढ़िया का, आ काल के कहूँ जींस पहिनावे, सूट सलवार पहिनावे, अब बूढ़ा ऐसे जाए घूमे गवन तो हमरहिन का तो बदनामी होई। कहिहैं ई देखो, पतोहिया वैसे चलत ही ना, बूढ़ा एतना फैशन कइ के चलत ही। हाँ, सही कहत ही हमार बड़की जीजी। अब फोनवा आवे दे सलनिया के पापा का, तब अब्बे हम कही थे उनसे कि ऐसे ऐसे बूढ़ऊ लीला करत है घरा। अरे हमार बनवारी क अम्मा, आज ते एतना टाप लागत है, एतना सुन्नर लागत है यह सड़िया में कि मना कहत है ऐसे सारा दिना तोका हम खाली देखा करी बस। जाओ हमार दादा, हम्मा बहुत शरम लागत है यह कपड़वा में, अब हम नाई पहिन सकित हनी कपड़वा। और जाइत हनी निकारे, और जो कहूँ पतोहिया देख लिहैं, तब तो बड़ी उ लोपत होइ जाई। अरे बनवारी दादा, और जो पतोहिया कहूँ आई कि ना हम्मे देख लिहैं, तो उन्हरे एकदम से चौंक जइहैं। यही नाते हम जाइत हनी सड़िया निकारे, हमरे बहुत शरम लागत है, बहुत शरम लागत है। हाँ, हम जाइत हनी निकारे ई सड़िया।